प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, का हाल चाल है गोली भैया? ई कहाँ भिन्नही भिन्नही दर्शन दइ दिहउ तू? अच्छा, बोला जल्दी, जवन कुछ बोले के हो तवन जल्दी बोल डारो फट दे, हमें तका गोड़ा जाए के बाऊ। अब बोलब का प्रधान जी, हमार का मुँह है बोले का? खाली एतना ही कहे रहा तुमसे कि जैसा तोहरे पहिले प्रधान रहे, तमाम जने भये रहा, जवन ढर्रा वह सब पकड़िन रहा, तुहूँ तो वह ढर्रवा पकड़ लिहो प्रधान जी। हाँ, ऐसा बड़ा बड़ा वादा कई के तू प्रधानी चुनाव लड़े रहा कि खड़ंजा बनवाए देंगे, नाली बनवाए देंगे, गांव की सफाई का ध्यान रखेंगे, विकास करेंगे, दौकाव करेंगे, कुल यक्का बिलगान नाई हो प्रधान जी। आय, ऐसा ही 4-6 महीना के बाद तो है नाई, आज 4 साल बीत गए तुहैं प्रधान भये, कौनो टहलिया तो नाई किहो कहो। आय? अच्छा, तू कौनिया दुनिया के बात बतुआत हो गोली भैया? हम कुछ टहलिया नाई किहन, हाँ? अब तोहरे बिलगाबे न करे, तब का खत्ती हम का कजारी चले हो बिना जरूरत के बात करे, टहलिया नाई किहन हम। गनावे शुरू करी, हाँ? ना, ना, गनावे वनावे के तो बतिया छोड़ा प्रधान जी, तू खाली एक टहल कौनो बताए दो जवन तू यह गांव के विकास के लिए किहो हुए। आज हमार लड़का जात रहा स्कूले, वही सड़की पर गिरा है, बूड़ी गए गटई बराबर। तब हम तोहरे घरे आन ना, अइबे न करित सारे कहिया। कवन यस टहल कर दियो भैया, जौन हमरे नाई बिलगात बाय? मने तू बौरा औरा त नाई गए हो गोली? तोहार लड़का बिछलाए गिर परा, बरखा के दिन बाय, पानी भरा है, बूड़ी गए, तो मने ओमहन हमार कौन गलती है? हाँ? हमार ये महान 1% का गलती नाई है। और रही काम बूत के बात, तो यह देख लियो, हमार घर पहिले छपरा में रहा, दुई मंजिला बनवा दिया ना कि जैसे जवन गांव का मतदाता है, जब वह आवे तो तैका छाहे प्रेम से बैठाए। घर के अंदर एसी का भी व्यवस्था किया है कि कौनो मतदाता के हमरे गर्मी भर न लागे। ई थोर विकास हुआ है। देखत हो बाउंड्री कितनी बड़ी बनी बा, पूरे पूर 5 बीघा में बाउंड्री लगवाया हूँ कि पूरे गांव में जितना मनई रहत है, सभे जवाक हमरे मुहारे बैठ जाए तो रत्तिउ भर जगह कम ना हुए पावे। जैसे ढेर का विकास तू चाहत रहो न। हमार मतदाता जे दूर दूर शहर कहर रहत हैं, वनसे मिले जुले खरती स्कॉर्पियो लिहन हुआ करिया कि जब हमारा इच्छा कहेगा, मैं अपने मतदाता से जाकर मिलकर आऊंगा। तुहैं विकास ही नाई देखाए पड़त बा। तू अखिया मून लिहे बाटे, तो का खरती हम का कर डारी? सबेरे सबेरे हमार खोपड़ी ना खराब किहो तू, गोलिये का बताए देत बा ना, ठीक खाई भर नाई। मनिया जहाँ तू ठाड़ हो, ई बंजर के भुईं रही कि नाई रही? बताओ हमें का। बंजर है तो रही ई? हाँ, ई तो बंजर रहा प्रधान जी, चारागाह रहा गौवा कई। एका मानत हो ना कि बंजर रहा, यहाँ गांठ बराबर पानी और कीचड़ रहत रहा। जब से हम पैदा भएन तब से रहत रहा, और जहिया मैं प्रधान हुआ हूँ वही दिन से एकर बिल्कुल कायाकल्प कर डारा हूँ। अब तोहरे रत्ती भर कीचड़ लाग गोड़े में, यह नाते नाई लाग कि यह से लइका और पक्की सड़क तक इंटरलॉकिंग रोड लगवाया हूँ। अब अपने प्रधान से मिलाई जुलाई खरती केहू आदमी का कौनो समस्या नहीं है। तू दुई पहिया, चार पहिया ना, 10 टायरा लइके आओ, तबो हमरे मुहारे सुकून से पहुंच जाबो। करे बात कहा था, विकास ही नाई बिलगान है। अब तू अखियां मून लियो तो हम का करियो का खरती? ई तो तू आपन विकास किहो है प्रधान जी, यमहन गांव के कवन विकास तू कर डार्यो है? हो, ये उल्टा बात न बोलो गोली। अपने प्रधान को मैं भगवान मानता हूँ, भगवान। हमरे भगवान से केउ उल्टी बात कही करी तो बिल्कुल बर्दाश्त नहीं करब। अब बस पटक देब चाहे तो रही रहब। हे घिसियावन, तू जहाँ बैठा तहाँ इज्जत से बैठा रहे, मुँह बंद कई के। तोहरे घर का खर्चा प्रधान के देहे चलत होई, समझो? तू यनका भगवान मानो चाहे अपन बाप मान लियो, हमसे वसे कौनो मतलब नहीं। हमसे अंगिराए के प्रयास बिल्कुल न कियो ना, एंगा उछो लपेट के मार डारब, तुहैं बताई देत है। अच्छा, तो और कौन कौन विकास काम किहो प्रधान जी? दो चार ठो गनाए दियो, जैसे याद रहा है, फिर तो चुनाव आवे वाला है। यक दुई टहल नाई है गोली भैया, काहे हमार टेम खराब करत हो? हम यतना काम कइ दिया हूँ यह गांव के अंदर कि न कौनो प्रधान कबो किहिस रहा, और आगे 100 साल तक कौनो प्रधान कयू नाई पाई। प्रधान जी, उ नरेगा वाला पैसवा तेका देवा देते बाबू, हम बहुत परेशान बाटन, लड़का के तबीयत खराब है। उ बहुत मेहनत का पैसा हुआ प्रधान जी, दिनक दिना फरुहा भाजन है हमरे दुआ परानी तब बना है, वका आप दे दो बाबू। तू तो गजबै बौचट मनई हो राम सजीवन। अरे रुपया पैसा तू का करबो हद भय नहीं का? ऐसा रुपया पैसा बहुत खतरहील चीज होत है। वकर कुल का तुहैं सबका कौनो टेंशन होहिन का ना चाही। हमरे लगे जय दिन तुहार रुपया परा है, जान लो बैंकी में जमा है। जैसे राशन सरकार दे रही है, दवाई दरमत खर्ची आयुष्मान कार्ड बना बाय, फ्री में होइ जात है कुल दवाई, तो तू रुपया लइके करबो का भैया? हाँ बताओ, जैसे राशन पानी कुछ घटा हुए तो बताओ, कोटेदार का फोन कर दी, हच से जाओ 5-10 किलो जौन चाहिए तौन उठा लियो। रुपया के नाम ना लियो राम सजीवन, वैसे बड़ा नुकसान है। रुपया पैसा बहुत गंदी चीज होत है भैया। अच्छा हाँ, कोटेदार के नाव लइ लिहो तो सुधि होइ गए प्रधान जी, रसनवो तो टेम से नाई देते भाई। 2-2 महीना के रसनवा पता नाई कहत है अइबै नाई कि तब अंगूठवा नाई लागत है, तब आज नेटवर्क नाई है, स्कूलवो मा खाना दाना नाई बनत बाय। जैसे लड़कवा बाटे हमरे तीन चार ठो, तो वह जाए के अपन स्कूलवा मा हियाँ खाए पी लेत रहे एक जून के। मजूर दरहा आदमी हन, जनता है, हम नाई उतना जुहाए पाइत। तब यही कुल पर थोड़ा ध्यान दे देते हो प्रधान जी, तो बड़ा नीक रहा बाबू। उस पर मैं बराबर ध्यान दिया हूँ, तुम बात को समझ नहीं रहे हो। ऐसा जवन 5 किलो राशन सरकार दे रही है फ्री वाला, वका देहे से गांव के मनई कुछ नाकारा हो चुका है। बस सोचत है कि जब राशन मिलता है बा, खाए पिए खरती पेट भरता है, तो काम करे के कौन जरूरत है? यही नाते मजूर नहीं मिल रहे थे गांव में, तो ऊ राशन जवन आवत है, वका कोटेदार से कह के वापस सरकार का बेचवा देता हूँ मैं। ऊ मैं जानबूझ के करता हूँ कि जैसे हमरे गांव के मनई मेहनती बने, अपने मेहनत से कमाए खाए शुरू कर दिए। अब रही स्कूल में खाना ना बने के बात, तो वमहन सरकार मेनू बताए है, मेनू में तरह तरह के आइटम लिख के देहे बाय। वका कुल खाए लेहे से गांव के लड़कन के पेट खराहरी हो जात रही। यह वजह से हम केवल खिचड़ी बनवाता हूँ हफ्ता में 3 दिन, बाकी 3 दिन उपास करे के चाही, जैसे सेहत बहुत बढ़िया हो जात है। और हम नाई चाहित कि हमरे गांव के लड़के पर के कौनो मेर रोगी बने, सब बढ़िया से बाढ़े, जवान हुए, बढ़िया मेहनती हुए, नीक दिया हुए उनका। हम तो विकास के बारे में सोच रहा हूँ और तू लोग का अन्यथा ले रहे हो। हमरे सोच का समझो। हाँ, मने देखा भी है अंधियर, समझे बूझे कुछ हइये नाई है। जब हुए तब प्रधाने का धइ के हेंगाए देव, ई नाई करते, ऊ नाई करते, अस नाई करते, वस नाई करते। अरे तुहूँ सबका कुछ करे के चाही कि कुल प्रधाने कर दिया है। ठीक बा प्रधान जी, विकास तो सही में तू खूब किहो है, लेकिन तका अपने रोजगार सेवक का कुछ नरेगा वालन का कह देते हो, रोडवा धजहुआ माटी बहाए दिए, सफाई कर्मी का बुलाए दियो, बहुत दिक्कत है प्रधान जी। लड़के पड़कन का स्कूल जाब गाढ़ भय बाय। ना ना गोली, ई संभव नाई है भैया। जैसे देखो, गांव में चोरी चकारी की घटना बहुत बढ़ रही है, जब देखो तब केहू न केहू के यहाँ से निकट जाते। तो यह सब चीज से बचे के लिए हम अपने यह घर के चारों लंग सीसीटीवी कैमरा लगवा रहा हूँ। तो जितना गांव का स्टाफ है, कहे के मतलब रोजगार सेवक हैं, नरेगा वाले हैं, यह सब यही काम में पूरा मुस्तैद है पिछले 10 रोज से। बाउंड्री के अंदर पोल लगवा रहा हूँ, ऊपर बड़ी बड़ी लाइट लगी हैं, जैसे कि बाउंड्री के चारों लंग पूरा एकदम अजुअर रहे, चोर चकारी कबो ना आए पावे। वैसे प्रधान के घर में चोरी अगर हो गया तो पूरे गांव का बेइज्जती हो जाएगा। और हमें यह गांव के इज्जत का बहुत फिक्र रहत है। सोवत जागत 24 घंटा खाली गाँव के विषय में सोचता हूँ मैं। यही वजह से वह लोग अबहीं हैं व्यस्त, अबहीं बरखा भर उन्हें फुर्सत न मिल पाई। अरे तो प्रधान जी, सफाई कर्मी है का कह दियो ना, वही जाए के कह डारे। पूरा रस्तवा मने मुड़वा बराबर खरलाग है, तमाम मच्छर नाली बजकत है पूरे गांव में, रास्ता एकदम जान लियो ताल गढ़ा हो चुका है। आखिर वह कौने दिन रात खाती हैं बाबू, उन्हें भेज दे, वही निपटाए दिए कमवा सारा, का करे खरस तक रह जाए। फिर बौरान्यो तू, जैसा हम प्रधान तो हन, तो हमारी मेहरारू यह गांव का प्रथम नागरिक हो गए। और वकर सेवा बर्दाश्त बहुत ज्यादा जरूरी है भैया गोली। तू बात का गंभीरता पूरी तरीका से समझ नहीं रहे हो। जैसा प्रधान का मेहरारू प्रधानिन बोली जात है, और उनके इज्जत में कौनो तरीके का गुस्ताखी केहू बर्दाश्त न करी। यही नाते एक सफाई कर्मी तो प्रधानिन के सेवा में रहत है। उनका सौदा सामान बाजार से लेके आना, उनको बाजार लेके जाना, साग भाजी लेके आना, दरवाजे पर तमाम कुकुर उकुर हैं, वह कहूँ न कहूँ हगे रहत हैं, वका बहाइब, गोबर बहाइब, यका कुल में व्यस्त रहत है। और दूसरा सफाई कर्मी जौन है, वो हमरे ससुराल गया हुआ है धान बैठवाने। वहूँ जरूर है ना, जैसे हमरे सास ससुर बेचारे बुजुर्ग हैं, या गेने सार हैं, वह परदेस में रहत हैं, तो उनका खेती बाड़ी ना होई, तब आखिर हमें सब दुनिया का कही? यही नाते दोनों सफाई कर्मी बहुत बुरी तरीके से बाझा हुआ है। 1-1.5 महीना के समय दे दियो तू, ओकरे बाद जैसे लौट के अइहैं हमरे ससुरारी से, फट दे यही सड़की पे लगा दे, पूरा सफाई करके एकदम चमाचम कर दे हैं, टेंशन न लियो। एक बहुत ज्यादा जरूरी चीज तुम भूल रहे हो गोली भैया, जैसा जवन गांव के अंदर नाली नरदहा बहत है, उ सब पानी तोहरे सबके अपने घर के अंदर से बहरे डनियान है, भाई बंध वटीदार पटीदार के घर से, तो वका तू दूसरे साफ करवाइबो? हाँ, मने यतना गिर गयो हद बनाई के, नैतिकता के माने सिखाओ, स्वावलंबी बनो, आत्मनिर्भर। उठा लो फरुहा, 2 घंटा में भन्न से रपा रप हो जाई कुल। अब ओका खरती तू बताओ, केउ आदमी आए के तोहरे घर का गंदगी साफ करे, तो तोहार आत्मा मर गए है एकदम से, हाँ? ये सब गलत बात नहीं कीन जात भैया, अपने कामों को स्वयं करो। मने यह देश के प्रधानमंत्री को नहीं देख रहे हो, कितना सफाई पसंद आदमी है भाई। कौनो कूड़ा कचरा रहत है उठाए के अपना अपने जेबी में धइ लियत है। उनसे कुछ नीकौ चीज सीखो भैया। ई सब गंदगी, कूड़ा करकट एका कुल दूसरे साफ करवेबो तो भगवानो के यहाँ तुहें जगह न मिली। हाँ हो प्रधान जी, सही कहत बाटे तू, एका तो हम सोचबे न किहन रहा। अच्छा ठीक है, कुल छोड़ो, तू खाली एक काम हमार कइ दो प्रधान जी। जैसे हमरे अम्मा बुजुर्ग होइ गए बाटी, उनका 60 साला पेंशन जो लगवाए देते हो, तो उनका आपन तमाकू उमाकू खर्चा चला करत, जैसे हमरे ऊपर निर्भर न रहती तो बहुत नीक रहा। 200-250 रुपया हम रोज कमाइत है, वही महिया अम्मा वाला देखे के पड़ी, तब हम बियाड़ होइ जाब प्रधान जी। इतना काम हमार तू कइ दियो, ओकरे बाद कबहु आज के बाद तोहरे मोहारे पर हम नाहीं आइब। मने तोहरे अम्मा तुहें पैदा कइके पाल पोस के इतना बड़ा कइ दिन, बुजुर्ग होइ गयो तू, और अब उनके बुढ़ापा में खर्चा खुराकी खर्ची तू सरकार के लगे चिट्ठी लिखबो? ना, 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 ई तो घोर पाप है गोली। अम्मा के प्रति तोहार जवन फर्ज कर्तव्य है वका अदा करो। कम से कम ढेर नाई तो जवन दूध ऊध तुहें पियाए है वकर कर्जवा से तू उऋण होइ जाओ। उनके 10, 20, 50 रुपया का खर्चा खर्ची तू सरकार के लगे जाबो, धंसि न गयो नास भय नहीं काय। जैसा कुल करत बाटे, तैसा अम्मा का 10-5 रुपया खर्चा तुहें दिए के लिए चाही। अब का चाहत हो कि तोहरे अम्मा के खर्चा चलावे खर्ची हम कागज पत्तर पूर कइके ले जाई विकास भवन तक? जब हम यही में लाग रहा महीनवा भर, तो बाकी कुल विकास के कमवा के देखी हो? हाँ, मने देखा ही है, कहो गोली, तू हमरे साथ में तो पढ़त रहे हो। गुरुजी का बतावत रहे अठइन जब हमरे सब पढ़त रहन कि अपने माता पिता के सेवा करो, बुजुर्गियत में तो उनका जीव लगाए के सेवा करो, जौन कुछ तर तमाकू उन्हें चाही, दवाई दरमत, तौन अपने हाथे अपने कमाई से लाए के दियो, तब तो मर्दई। अब ओका खर्ची तू सरकार के लगे जाओ, उन्हें लिख पढ़ के तमाम 20 ठो कागज जमा करो, ई उचित नाई है। मनई के जनम लिहे बाट्यो, तो धर्म के पालन करे के चाही ओकरे। तोरे सब बिल्कुल सही कहत बाट्यो प्रधान जी, बहुत बड़ा पाप होइ गए हमसे। बताओ, सफाई वफाई खर्ची हम तोहरे मोहारे पाए, तो का अम्मा के बुजुर्गियत के खर्चा खर्ची तोहरे लगे हाथ गोड़ जोड़ित, हम तो धंस जाए भरे के। अब जिंदा रहब बेकार है, जाइत है आजु हम माहुर खाइ लेब, जने कुल से फुर्सत मिल जाए सारे का। फिर वह बुढ़ापन वाली बात कही तू शुरू कर दिया गोली। अरे भगवान जीवन दिहिन है, जय दिन तक सांस देहे बाटे, तय दिन जीबो, ओकरे बाद अपने आराम मर जाबो भैया। ओका खर्ची का करे तू जहर माहुर पर खर्चा करे जाबो? टेंशन न लियो, जैसा जी रहे हो वैसे प्रेम से जियो और हमहू का जिया दियो। एका बात का समझो, हमरे घरे जायो जब बिस्तरा पर लेव तो सोचो कि प्रधान जी काव काव बोले रहे और वही हिसाब से आजू से जिए शुरू कर दियो। टेंशन ओराय जाई एकदम, एकदम कौनो फिकिर रही ना जाई जिंदगी में। तू तो बड़े संत मनई हो प्रधान जी, हम ना कहे तुहें गलत समझत रहन, तू साक्षात परमात्मा के अवतार हो हमें लागत है। अब जब कहूँ बाझब तब तुमसे ज्ञान लिए हम जरूर आई प्रधान जी। अच्छा ठीक बात, अब जाओ, नाहीं तुहें विलम्ब हुअत होई, हमहूँ चली तो कुछ काम धाम देख लेते का घरा के। अब तू असली बात जान पाओ है गोली भैया। हमरे प्रधान रहत तू ऐसा ऐश करबो, खाली तू ही नाई, पूरा गांव मस्त रही। तो जब कबो तुहें टेंशन हुए तो हियाँ ना आवा करो। पूरे गांव में हमार पोस्टर लाग बा, वहीं पर मोबाइल नंबर लिखा है, वहीं से लेकर खट देनी फोन मिला लीन करो, हम फोन में तुहें ज्ञान दे देब। का खर्ची का करे बो यही बरखा बुनी मा।